का हुए, का हुए? अब तू का दिमाग खराब किहे हो हमार? अरे बेटवा, हम ई कहत रहन कि यस नाई करे के चाही, यस नाई कहे के चाही। अब तू ज्ञान बटबू? यनके मोटका के तो एतने अकिल है, पूरी बात सुनते नाहीं ही, आधी बात सुनत ही, डहको पहको घाव माउर रोवे लागत ही। आई है तू भूसब लीपे। ई तो ट्रेलर हो भैया, बाबू, बहिनी लोग, पूरा वीडियो तो आगे देखे के मिली। और वीडियो शुरू करे से पहले आप लोग से रिक्वेस्ट है, यहाँ दबाई के वीडियो लाइक कर दिया, और जे लोग पहली बार हमारे वीडियो देखत है, यही दबाई के चैनल सब्सक्राइब कर लियो, ताकि हमें पता चल जावा करे कि आप लोग हमारे वीडियो देखत हो। यनही घत तुहूँ होइ गए हो। बस खाली केउ कहि दिए कि कौआ कान लिहे जात है, बस ओका दौड़ाए लेबू। आपन कान नाई टोवे में बचबू कि हाँ देख ली हमार कनवा है कि नाई है। अच्छा, अच्छा, झिनकू के बप्पा, खाओ अपने बाप और महतारी के कसम कि यही मेर नाई कहन है कि जवन होत है तवन नीके खातिर होत है। हाँ, कहन है। अब आधे सुनी, आगवा सुनबे नाई किहू, कुछ और कहबे रहन। इहे जियरा कहत है कि धई दी। देखा थे अम्मा, देखा थे, मारे के बात करत है अम्मा। अरे नाही, हम ई नाई कही थे कि धई दी तुहैं एक लात। ई कहत रहन कि उठाई के कोहड़वा बहरिया धई दी। सार कोहड़ा होई गा है कि जीव के बवाल होई गा है। अउ जवन कहन रहा कि जवन होत है अच्छे खातिर होत है, ओकर कहे के मतलब हमार उ नाई रहा। हम ई कहबे रहन कि अब यही बात पहिया एक ठो कहानी सुनाई दीत है, यही लागे सुन लेव। अच्छा, एक जने रहे राजा, तो वह अपने तलवार में धार लगावत रहे, ठीक है? तो उनके धरवा लगावत महिया तलवरिया में उनके उंगरिया कटि गए। तो जब उनके एक उंगरी कटि गए तो उनके एक ठो मंत्री रहा। तो मंत्रिया कहिस कि चलो राजा साहब, कौनो बात नाई है, जवन होत है ठीके खातिर होत है। तो राजा बड़ी तेज गुस्साने, कहिन, सरवा नहीं के, हमार तो उंगरी कटि गए, और ई ससुरा कहत है कि जवन होत है तवन नीके खातिर होत है। बड़ी जोर राजा गुस्साने, वह मंत्रिया का अपने दरबार से बेदखल कइ देहिन। कहिन, आज के बाद तू हमरे दरबार में दिखाई ना पड़ो और गाँव छोड़ दियो तू। कहिन, अगर तू यह गाँव में दिखाई पड़ो तो तुहैं उठाई के कारागार में डरवाए देब, जिंदगी भर वही में सड़बो। तो अब उ मंत्री बेचारा का करे, राजा साहब के आज्ञा के पालन करे के रहा ओका, काहे से उल्लंघन करत तो ओका कारागार में डार देते, उम्र कैद सुनाई देते। तो उ गाँव छोड़ के चला गए। तो समय बीतत गए, समय बीतत गए, बड़े दिन बाद राजा एक दाईं जंगल में गए शिकार करे। अब शिकार करत करत जंगल में होई गए रात। अब राजा रास्ता भटक गए, तो उन्हें आवे के रहा अपने राज की तरफ, तो वह और जंगल के अंदर चला गए। और जंगल में जब गए तो जंगल में डाकू लोग के एक बहुत बड़ी पूजा चलत रही। तो वह पूजा के ई उद्देश्य रहा कि केहू के एक आदमी के उनमें बलि चढ़ावे के रहा। तो राजा पहुँच गए भूला भटका वहीं। अब राजा का कुल पकड़ लिहिन। तो अब डाकू तो डाकू, राजा केतनो कहे हम राजा होई, हम तोहें यह करवाए देब, वह करवाए देब, तो डाकू तो डाकू, केहू डरात थोड़ी ना रहे। तो डकुइये उन्हें पकड़ के राजा कहिया और पेड़े में बांध दीन। और पेड़े में बांधे के बाद ई भई कि लाओ इन्हें नहुआओ हवा जाए, बलि के टाइम होत है। तो देख गए कि राजा के एक ठो अंगुरिये नाई है। तो वमहे यह मेर रहा कि अंगहीन व्यक्ति के, कटा पिटा, मरा रोगी, ये सबके बलि वमहे नाई दे जात रहा। तो भैया राजा के बलि कैंसिल हुई गए वहीं। सब डाकू लोग प्लान बदल दीन, कहिन, ये तो अंगहीन है, ये तो कोढ़ी है, इसको बलि नहीं दिया जा सकता। तो राजा का सब जौन है बकस दिहिन डाकू लोग। अब राजा बेचारे कौनो मेर से गिरत परत हाँफत ढाँफत अपने दरबार में पहुँचे। अपने दरबार में पहुँचे तो वह अनाउंसमेंट किहिन, वहाँ ऐलान किहिन कि ऐसन है जे हमरे पहले मंत्री का, जौन मंत्री हमार जौन है गाँव छोड़ के चला गए है, वह मंत्री का जे हेर के लाई, जेका ढेर सारा सोना चांदी हीरा जवाहरात देबे। तो राजा का अपने किए किराए पे बहुत पछतावा हुआ और वह मंत्री खातिर वह बेचारे बहुत परेशान भए। तो वो आखिरी में सही साबित भए कि जवन होत है तवन नीके खातिर होत है, जवन भगवान करत है, ऊपर वाला करत है, वो हमरे तोहरे अच्छे खातिर करत है। सही में झिनकू के बप्पा? हाँ, हमरे कहे के मतलबवा उहे रहा कि कवन पता और बड़ी बला रहा हुए तोहरे सर पे। हाँ, तो बला टल गए। अरे झिनकू के बप्पा, हम तो कहे कि हमार उंगलिया कट गया है तो तुम्हें नीक लागत है, यही के नाते हम गुस्सा आ गए तोहरे ऊपर। यही लिए तो कही था कि पूरी बात सुना करो, जैसे आधा सुनबू, जैसे ton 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 जैसे घंटी बाजे लागत है, वही मेरी बाजे लागत है। हाँ, तब और का झिनकू के अम्मा, थोड़ा सोच समझ के बोले के चाहिए। देखा थे झिनकू के पप्पा, तुम्हें कितना ज्ञान के बात बताइन। और ऐसे एक सीख और मिलत है, जब बिलार दूध से जर जात ही तो माठा फूंक फूंक पियत ही। अब एकर का मतलब है झिनकू के पप्पा? एकर ई मतलब भय कि जब सावधानी नाई बरतबो, तब ऐसे हाल होई। और आगे चल के ई सबक सिखाई तुहें, हरदम याद दिलाई कि कौनो काम शांति से सोच विचार के करबो। हाँ बनवारी बेटवा, हमहू बचपना में ई सुनत रहन कि कौनो काम करे से पहिले सोच विचार लिए चाहे ठीक ढंग से, नाहीं तो उहे हाल होई, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। जैसे हमही का देख लियो, एक जीता जागता उदाहरण है तोहरे सामने। हमहू बिना सोच विचारे जौन है हाँ हाँ भर दिहन ना, अब आज पछताइत है, लइके टंकी ढमलाइत है यहर से वहर, वहर से वहर। देखो अम्मा, देखो, इन्हें समझा लो, हम बूझित है, हम बूझित है जौन ये कहत है। का भा झिनकू क अम्मा, अब का है? देखत ही अम्मा, यन्हे लागत हुई कि हम अपने बियाहे के जिक्र करित है। का बतावें, अरे मन चंगा तो कठौती में गंगा, एक ठो कहावत है। हम अपने मोटरसाइकिलिया के बात करित है। हाँ साला, सस्ता मोटरसाइकिल लेहन, बिना सोचे बिना समझे, अब ओका कहूँ कहूँ सार बुझाई जात है, स्टार्टे नाई होत है, तो ओका जौन है घिर्रावे के परत है यहर से वहर। हम ओकर बात करित है। हाँ भैया, बात तो ठीक है कहा थे तैं। अपना पता मिले न खबर यार की मिले, दुश्मन को भी न ऐसी सजा प्यार की मिले। ऐ काश भूल जाऊं मगर भूलता नहीं, ई महंगाई हमर जिंदगी खराब कर दिहिस। ई दुनिया, ई महफिल हमर काम की नहीं, हमर काम की नहीं। बुरा ना मानियो, हम राजकुमार के बहुत बड़ा फैन है। तो भैया लोग, आप लोग का वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावें। और वीडियो का